बाबू, डॉक्टरिया कितना दूर बाटा है? बस भैया, आई गए बाटी। डॉक्टर साहब, हमरे बाबू बहुत तबीयत खराब है, बचाए ला। हम कंपाउंडर है, डॉक्टर साहब बहुत होइहैं। आओ तो चला होम थिएटर में। डॉक्टर साहब, हमरे बाबू बचा लिया जाए, अंदरवा गए बाटे। ठीक बाटे, जौन हमसे हो सकी हम करब, तू अपने आप के संभारा, जात ही देखत है। ठीक डॉक्टर साहब। को कंपाउंडर, इनकर एक्सरे उक्सरे करा। हाँ डॉक्टर साहब। लावा देखी। इ त इनकरे दिल में बिल होइए बा। नहीं डॉक्टर साहब, इनके चुचरे के एक्सरे करे बाटी। अच्छा, एकर मतलब इनकरे बवासीर होइए बाटे। चाचा, बवासीर का ऑपरेशन करे के होई, तबे उ सही होई। डॉक्टर साहब, ऑपरेशनवा कइ दा, वैसे भोगत हई। ठीक हो, कंपाउंडर जा, फूले के माला लेके आवा। डॉक्टर साहब, फूले के माला का होई ऑपरेशन में? दरअसल बात ई होई चाचा ना कि ऑपरेशन हमार पहिला ऑपरेशन बाटे, अगर कामयाब होइ जाई तो हमें माला पहिनाई जाई, अगर ना कामयाब भइल तो तोहे। तब रहा डॉक्टर साहब, हमें भोगत दा। चल, पकड़, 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 ऑपरेशन करा, पैसा चलिए घाटे में।